तू सब यार भेड़िया पकड़े आए हैं। अरे रुक जा यार, तू एक काम कर, साथ रहा, बताई। नाहीं, बता, बता। तो ओमा का बात है? अरे यार। हेर चुका तू सब, चला घरे। रुका, बताई यार, हम जाते अकेला हेरा। तू हम क्या बताई? क्या हेरा? अरे हे भैया, हे, अरे यार, हे कन का गुर्राता है। चल, हे, चल, चल। और फूफा, जय राम। जय राम। भले है? भले, कैसे अचानक फाट पड़े हो? घूमे टहरे निकल गए, छुट्टी रहन ना। अच्छा, बैठा। हाँ, बैठा तही। और बुआ रे कहाँ है? अंदरो हइयो। पानी पिए के ले आवा, महकू आए हैं। और सब भले हैं घरे में? हाँ, सब भले हैं। हाँ, खेती बाड़ी कैसे ना है? खेती बाड़ी जहाँ रही वहीं बा। अरे यार, मतलब कि धान वान कैसे है? धान यार पियर होइए, यूरिया मारे में लेट होइए ना। अच्छा। सुनाता है? अरे तनी चली आवा। का, कम सुनाला का बुआ का? कम नहीं। तो? मेकअप करत होइए ना, मेकअप करे में कम से कम 1-1, 2-2 घंटा लग जात है। अच्छा। आवा, सुनात होए त। आई। का बा? पानी पिए के ले आओ, महबू आए हैं। नहीं, पानी वानी रहे द्या। हम अबे यार बजरिया से ना छोला समोसा खाए के आवत है। तो लेके ना आए? लेके कहाँ भाई, अब छोट है, इतना पैसो नहीं रहा, खा पिए भी नहीं, लेके निकल रहे हैं। और वो भले है? हाँ, भले। एकदम? हाँ, एकदम। भले हैं, तब तो आए हैं। सही। यही पानी लेते पी ले। नहीं, पानी जिन लावा, पानी वानी ना पिए। वैसे न घूमे टहरे यार, छुट्टी रहने बस। कहते आओ चलता घूमे कहता। ना आए हमको, मने जब तो काम रहता नहीं, तू जा घूम आवा। और देखे गाँव में भेड़िया हमरे आ गया, तनी सतर्क रहे, बता देते। कहो, हियाँ ताई पहुँच गया? और का, भुल्लू का बकरी खाई गई है। अरे यार। हाँ। चला ठीक है, ऐसे कतहूँ दूरी जावे ना, अरिन बगलिया ऐसे घूम के आवत है, तनी। होशियार रहे बस। ठीक है। खेत वेत में कुछ बोए ना आया? अब उहे धान यार लगावा है। हम सोचे अगर और कुछ बोए तो खाए पिए वाले के जाए, घूम टहर के खाए पी ली। ना है, खेत में कुछ ना है। चलो, इसने घूम के आवत है हमारे। ठीक है। कहो, हियाँ जंगलों का हेरता है? अरे यार भैया, हमार मेहरारू सपन देखत ना। हाँ। इहे लगाऊ मुड़वरिया में जने चौंके ना। अच्छा, काम करत है ई? हाँ, हाँ। ठीक है, बिन ले। एकदम अशुभ चीज होत है। अशुभ? हाँ, वो शुभ चीज मतलब। अच्छा। का बा? यार, कान के आँखी पातर कैसे हिलत कहीं गवा है कहीं। भाई, डरवावा जिन यार। कीरक बच्चा रहन हमका लागत। ए भाई, हियाँ से निकरा बताई। का बा? हमरे डर लागत है। देख के शरीर संभरत नहीं आए, पखना भी नहीं आए। ए भाई। का भा? ये जंगलवा में छेड़िया छोड़ दे बा, चरत है। ए, वाह देखा। पहले हियाँ से भागा जाने। का भा? बकरी ना भेड़िया या, नहीं चबाई ले सही हो जाबे। ए, रुका। हाँ, बताइए। पहले अपने फूफा के लिए फोन कर दी तो। हाँ, हाँ, जल्दी करा। नहीं तो यार, भाग न पाए हुए हियाँ से, इतना बड़ा जंगल है। अरे यार, हमहू चला चलते फोनवा करते यार, ना तो वह ये तो। अरे रुक जा यार, ना आए। जल्दी करा यार, का करता है तू? हेलो। हाँ, बोला। हाँ फूफा, का करता है? अंडा दे दे घर। अंडा? अरे बैठा ही, बतावा। अरे यार, यही बगलिए जौन भट्ठा बगलिए वो है ना जंगलवा। हाँ। अरे यार, यहीं चला उते। अरे यार, भेड़िया में दिखाई गए रहन यार। तो का हुआ, तू आलू छोले से लगे, कहे जाती खेते घूमे? अरे यार, घर है एक जने यार, नहीं काका बुढ़ान बुढ़ान आए, नहीं लिया चला आए, नहीं मिल गए नहीं। रखा आवत है तो सबे। उ डंडा उंडा ले ला, लाठी ओठी, जल्दी से आवा, दो तीन जने लिया गया, नहीं तो यार हम सब बचब ना आज यार। आवत है। यहाँ है रिश्तेदारी तो। दो तीन ठी रहन है। रखा। या कहते जल्दी आवा यार। आवत हाँ। आ चल, भट्ठो के लगा निकरी जाए हुआ तो। हाँ, चला जाए, हाँ, चला। अरे राम। यार, वो सब यार, पता ना यार कि ना भाई। पता नहीं। का भा हो? कौनो में का हो? अरे यार, अरे, इतनी देर काहे बिना कह दे तू सबे? कौनो में का, हम का बताऊ बे? अरे यार, वही जंगलवा में रहा ने यार। करे पहले ही बता, हाँ? कहे जाते खेते घूमत, हियाँ का करे चला आए है? अरे यार, हमारे अकेले आए, लिया के चला आए, पखना भी नहीं दिखावा, निपोरा, पता ना किधर। यार, काका, पखना का करे बिनता है तू? अरे यार, खटिया में लगाव रहा, मेहरारू हमार सपन देखत, एकर लगा ना देखत। अरे तो यार, मुड़वाली कहते चक्कू धरे रहा करें। अरे यार, चक्कू धई के सोइहैं काकी? काकी चक्कू धई के सोइहैं ना, तो काका जान ला फाटत है। फाटत ना है, उसी सब्जी काटी जात है। बतावा, बतावा। का कर भाई, तोरे गाँव में यार पता ना कैसे के मनई यहाँ। अब तोहका यार कुछ पता ना, ना गाँव भेड़िया आई है। हमका यार भैया पता ना रही। तोहका ऐसे ना पता रहे यार, गाँव रहबे ना करते। अब बरू गड्डी छेड़ी भले दिखान हमका। सोचा इनका छेड़ी हो भेड़ियो ना पता चलती है, ऐसे ऐसे मनई यहाँ तोरे गाँव में। तू ऐसे लंच रहबे, भेन का जाए देख रहले, एक मान लेते हैं। कहो, ए काका। हाँ? भेड़ियो एकदम लगे से देखे है? एकदम ये हतने पर रहने, हतने पर। अच्छा, कैसे रहन देखे? एकदम छेड़ी तरह में मात, मतलब एकदम हू हू करी थे। हम कहे, "यार, के छेड़ी छोड़े बा, ई चले अगर हम बताए न हो, तो एकरे लगा जाते न, ओका पकड़ लेते। हम लगा जाते, पकड़ लेते, इनका खुदे लाई चला जाए। हाँ। यार भैया, हम पकड़े जाते छेड़ी जान के, ई तो का नहीं बता दे हैं। तू भागे का है फिर यार, एक का करे लीन है तू लठिए? अरे तो यार, अकेल मार ले, जब एक भेड़िया अटे तो। काका हो? हाँ। कैसे रहन है? अरे कनवा खड़ा रहन बढ़िया एकदम। जैसे तो है। मारब एक डंडा भाई, हरदम मजाक यार, सूझत ए, बकवास न कर, अगर पकड़े को जाओ, चला, चला, अबे कहियान होए। चला आवा। चला काका, आगे इधर रहा। खाती बोलाई, ओकर नहीं करे क्या? उनका बीच में रह जाए, डंडा नहीं। ऐसे हेरत कहीं चला। जाने हो? बहुत मोट रहन है। अरे यार, महाराज जी, हम यार खिलावे खातिर ले चलब। खातिर अब बोले जिन खिलावे खातिर ले गए। हुआं भागे का वैसे तो सबसे आगे रहे। अरे तो का काटत है? अबे तलक पिछवाड़े के धुआं देत रहे भाई, खिलाऊ के। अब कहो। हाँ। तू सब भेड़िया मारे आए हैं, कुछ लेहे ना ने दिखाई, ये ओकरे दांते कटबे। यहाँ पर डंडा दे देब ना। डंडा दे देबे। हम जियावे खातिर ले चला, बता देते हैं। तू यार एकदम पागल है का काका? चुप रहा, हमका बिगड़ा जिन। पागल न होते तो जंगले में मोर पखना बिनते। जल्दी जल्दी आवा। का जल्दी जल्दी आई यार? का बा? हियाँ सबके देखा था हालत खराब है, तो का जियाओ बिना लग जा, गाँव में लड़कियों डर रहा है। पाड़े, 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 पाड़े। का बा पाड़े? मतलब कि इनका नाम ना पता है ना, तो हम कहे कहीं से सुन, समझ में आ ही जाए कहीं यार। यार, तो का पाड़े लागत है? मतलब कि मोट लागत है ना, ऐसे वहाँ, वहाँ तेरे पे बोलत पड़, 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 तू यार भेड़िया पकड़े, ये पड़िए हेरा था। इनके नाम ना पता है, तुम्हें बुलावत रहे हैं। कम बोला इनका रिश्ते, यार कैसे तो रिश्तेदार है यार? अरे यार, चला पहले भेड़िया हेरा, तू सब आपसे में लड़त है। तो पों पों करी है। कहाँ देखे हो? 4 बजे देखे रहा, वहीं आगे देखे रहे। हमका आगे रह दो। हाँ यार, तू यार डरवावत है यार। इस तरह करबे तो हम घरे चला जा। हमका बीच में करे रहा। अरे यार, डरवाओ जिन काके नहीं कुछ हम होइए। देखत रहे काका केतना तड़िया है। चुप रहा यार, जौन डरवाई डरवा दे, मारा जीव चूड़ी पे लाग गा। ए काका। हाँ। पहले सुनबे तू तो बोला दे। का बा बतावा? कहाँ देखे यार, हमको लग भाग गए तू सब सही से यार। यार, क्या ही देखे यार? ये देखे रे यार, पता ना कहाँ चला गया इतनी जल्दी यार। अरे तो हियाँ बैठा ना रहे। अरे यार, हम सब देखे रहे, हम सब आई जी फोन करे तो तुरंत। डंडो हमका दे, हेरी बता दे। ससु हमको यार, हम तो कहते हैं। हाँ। यार भैया सूरज, हमहू कुल चला हेर लीन जाए। कौनिम से आवत है हेरत यार? अरे यार, तू तो गली से आवत है हेरत। ए काका, हम बता ए, लड़किया देखे रहा यार। ए काका, एस ना मिले। हाँ। जितना जने हैं, सब क्यों अलग हुआ है? ए, बतावा ले। ए, सब भेड़िया मारे आया हो। ऐसे खुदा यहाँ सियार। एक जने हेमू जा, एक जने हेमू जा, एक जने हेमू जा, हेमू जा। हाँ, चला ना। हम जाते घरे। हट गया। ना ही साथे राज परे। हम फिर हेमू चलते ही। हाँ, सुना चला देखा, सब केहू। सबको अलग अलग जा, तार सब शरीर बनी, हमारे दोनों जने मिला के एक शरीर होए, हम सब अरे, एक जगह का चाहत है कि हमका से खारी डावे अकेले? ई डंडा वंडा ना बेधे अकेले पे का जान ले हा। हम सब साफे नहीं रह फिर तब तो पहले। मार चुका तू सब। तो कहो डंडा ना बेधे, का करे हम तू आए डंडो लेके रे? अरे तो यार, ये जौन आज डरवावे बिना जिसके सामने आ जाए, अच्छे अच्छे सुना। डरवावत रहो जी। मतलब डरवावत रहा, जैसे गप्प से लील ले। चल अच्छा, हेरा का बात है, लेकिन हम सामने कहीं ते जाबे। तो काका, सब मुंजा। कुल मिला के चला जा, हेरा पकड़ बांध के मारब ही मार। काका, हम बता दें। हाँ। तोहार चेहरा भेड़िया से मिलत है, एक दाँव तोका देखे तबो न खाए। तई होश में बोला, बता देते ही। तू एक ही अकेल जाबे ना, तोका देख के ना जाए यार। कि जान सब तो बच्चा है। जा, ओकी जा, हम सब एक ही हेरत आवत है सबके हुए। जा देखा। मुला कुछ होत गोहा लगा के दौड़ा। हाँ, जा। जा, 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 चलो, ए बाबा। जा। अरे, ये भैया, कौन जो खड़बड़ाता है? का बात करता है? खड़बड़ाता है। जल्दी आओ।